अच्छा, ई कुल छोड़, ई बताओ कि ते कैसे इतना जल्दी उठ गए आज? अरे, जब सूते के बताए तब तो सूतब ना। मने अब कोई मेर सोए के चाही, बढ़िया शांति में सोवत ही, झिनको ना आइबे घरा की कुछ खटर पटर करे, तुम्हें दिक्कत हुए, तब का करे उठी आयु? मने तोहार नाक हो कि का हो? मैं देखा तो कि कान का मुर्गा महकत बाटे, कान के बनाए बा। और तुम्हें तो पता है ना, बिल्कुल खाइत नहीं है, एकरे महके से हमें गुस्सा आवाला। अरे तो तुम्हें गुस्सा आवाला तो का क्यों ना खाई? तोहार कुछ ज्यादा नहीं हो तो मने हम कहे ना क्यों ना खाए? अरे तो इतना बिगड़त काहे, केहू मन हुई, केहू बनाए हुई, केहू खात हुई। बात बनाए खाए ना है, कम से कम समनवा भर तो सबर हो जाए चाहिए। मने इंसान के राक्षस हूँ कि एक महीना नहीं सबर कैसे करें सब। ये इतना तेज काहे महकत है? कहूँ घर ही तो नहीं बा अपने, कहूँ तो लाए वाए तो नहीं है, सही से बता दी चुप्पे में। अरे बाप रे, सावन चलत, हमें पते नहीं रहा। कुछ पूछी तो फिर सुनाती कि नहीं? अरे हाँ, उ का कहत रहन? अरे भले हम ही कुल काहे लाई, मने हम पागल हन का, हमें पता नहीं कि सावन चलत है। अब तू व्रत रहा तो हम का करिए कुल लाई? वैसे भी कहाँ, जब से तू आई हमरे जिंदगी में तो सही कुल छोड़ी दिहन। कहाँ ये कुल नसीब हुई हमें? मने तू कहे का चाहत हो ये कि नहीं, हम जब से तोर जिंदगी में आए, तब से तू ई कुल खबे छोड़ दियो? मने हम तोर मुँह पकड़े हैं, तू मैं ना करे ले। अरे नाई, नाई, हम तुहे काउ कही थे? नाई, नाई, तू कहे का चाहत हो? कहे का मतलब हो तो ये है ना कि हम तुहे खाए में ना कह दियन। जो मन कहे तुम खाओ, मिनहा नहीं करें, बस घर में नहीं आवे चाहिए और ई सावनो में नहीं खाए के बा। तनी देखी कि बनावत के बाटे इतना तुम्हें। अरे, अरे, कहाँ जाते, कहूँ ना जा। मने तुम्हें हमरे जाए से का दिक्कत है, हम काहे ना जाई? अरे महाराज, हम तोहरी भलाई खातिर कही थे, जब सोचो तुम्हें इतना दूरवे से इतना बेकार लागत है, तू नजदीक में जाबू तो और नहीं हुई, और तोहरे नहीं बेकार लगी, कहूँ उल्टी उल्टी हुई गए, तो फालतू में तबीयत खराब हुई जाई। हाँ, चलो ठीक करो, नहीं जाई थे, लेकिन हमें ऐसन काहे लागत है कि उ चीजें घर ही में बा अपनी। पागल वागल हुई गए का, मने घर में किया लाई? हाँ, हाँ, ये तो है ही है, घर में तो लाए पर हिम्मत नहीं हो सकल है। मम्मी, हम आई गए। हाँ, हाँ, आओ बच्चा, जग जीत के आए हो ना, सुबह ही छुछुआ निकल रहा हो, अभी नहीं घरे देखा तो। मने काव कही हमें लड़का को ही नहीं कि दोपहर में घंटा सोई जाए, पढ़ाई लिखाई, दिन भर छुछुआई हुई अपने दोस्तों के साथ, कलुआ के साथ, टीपू के साथ। अरे बाप रे, कहूँ ये देख ना लिया। अरे वाह मम्मी, हाई देखो बिरयानी रखा है। अरे बाप रे, ई घर में कहाँ से आई गए? मने हमें कब देखा तो? और ये बताओ, ये आए कैसे? घर में कैसे आए? बताई दो तनी तो, आज हमारा दिमाग खराब हुई है। अरे मम्मी, तुम का का पूछे थे? पापा के अलावा और के लाई हुई? अरे नाई हो मोटका, मने हम ऐसन कुल करब? तू ये सोचे तू कि हम ऐसन कुल करी ले, बताओ तनी। जितना सोचे उतना करते हो ना, तब ई कुल नौबत नहीं आवत। मने हे भगवान, हम का बताई, ई मारिस आदमी हमार धर्म भ्रष्ट कर दीस। अगर जे इतना तोरे डील में आग लाग रहा तो बहरवा खाई लिए होते। मारिस दादा, सावनो कुल घर सत्यानाश कर दिस। हे हमार बपई, हम कहाँ जाई, का करी? हे भगवान, माफ करो। अरे हे मोटका, अच्छा सुनो ना, हमें सही में नहीं पता रहा कि सावन चलत, नहीं तो हम पक्का नहीं लाए हुई। तुम्हें का पता रहा है? खाली वे अपने बेवड़ा दोस्तन के साथे घूमे पता रहा है, और कुछ पता रहा है तुम्हें? घर के कोनो सामान लावे खाओ तू नहीं याद रही, 10 नहीं खाओ तब जाए का आवल है, और ये का लावे नहीं याद रहा तुम्हें? अरे मोटका, लाए नहीं, नहीं, हमारे तो दोस्त मिला रहा, तो जात रहा तो वो दे दिस खरीद के। हाँ, हाँ, जैसे तू गिद्ध, उसी तरह दोस्तों कुल गिद्ध, ये कुल जाना तो ये उनने कुल। मने खरीद के दी कि तो कोनो और चीज नहीं दे पावत रहा, जरूरी रहा तू ही कहे वो ये चाहिए, ये खाब, ये मन कहत है। अरे मोटका, गलती हुई कि माफ कर दियो ना। बोला ना, चुपचाप रह के सामने से दूर हो जाओ, नहीं तो खैर नहीं है तुम्हारा, अब देख लूँ कुछ कर दियो। अरे मोटका, इतना गुस्सा ना करो। मार ई ना देख के प्लेटवा खुलना खोल गया है, इज्जत से का उठाई लो, निकल जाओ घरा से, दिखाओ ना घरा। अरे मोटका, हम कहाँ जाबो? हमरे और कहाँ घर बाटे? जौन दी से खनवा ना, वही के चल जाओ निकल के इज्जत से। खड़ा होके टुकुर टुकुर मुँह ना देखो, निकले यहाँ से। ठीक है मोटका, जाई तो। मने बताओ भैया बहनी लोग, मनइन से यस 4 दिन का नहीं सबर होला कि हाँ चलो भगवान के दिन है, तनी अम्मा शांत हो जाए, लेकिन ना, ऐसन तो हो ही नहीं सकत। तू कौन हरिया नाथ के बाबा महाराज जी जन आराम फरमावत हो? अरे नाई मम्मी, तू पापा से बोलत रही सकती, हम कुछ नहीं बोले। हाँ, ते काहे बोलबे? तू तो मजा लेत रहे। अही बता, तो 16 बरस होमवर्क पूरा बाटा जन छुछुआत रहे यहाँ से बाहर। अरे मम्मी, आज संडे है ना, सजो पूरा कर ले। दिन भर खाली छुछुआ बिलगाल है। जा टड़वा पर से दुनिया के लुसार पूरे घर में पोछा लगाई। अरे मम्मी, कनवा तो छोड़ो तब तो जाई। जैसे बाप वैसे बेटवा, हमार तो किस्मत फूट गई घर में आई के। देखो भैया बहनी लोग, ये कहानी ना कि गेहूं साथे गुनो पिसा ले, बिना गलती कूट दी हमने। तोरे सबके घर में अगर मम्मी पापा की लड़ाई कुल लियाओ।